आजकल के, करिया है तबउ। अरे साहेब, हमार कौनो गलती नाई, छोड़ दे साहेब, जाए दे साहेब, हमार कौनो गलती नाई बा। अरे सुखी काका तू? हाँ बे, हम ही। अरे, अरे, का बताई, अरे दादा हो रे दादा, अरे मोरे माई बाप रे। का होइगा रे तोरे बाबू के? बाबू के हमरे कुछ नाई बा, होई के उन्हन दू ठो लड़की के। लड़की? कहाँ बा लड़की? बोलाओ। बात ऐसा है सुखे काका कि आज कोटेदार खिया कोटवा पे गल्ला मिलत बा, गा रहे हो गल्ला लियावे। तो का कोटवा पे गल्ला के जगह पे लड़की बटत बा का? अरे यार, पूरी बतिया सुन लेवा करा, तो बीच में टपर टपर बोला करा, यही मारा तोहार बियाह नहीं होत बा। अंग्रेजी में साइन कर दिहा। इतने में दुई लड़की लड़ पड़िन आपस में, एक ठिन के तो मूड़ फूट गया, एक ठिन आपन नसिये काट लेहे। सवेरे सवेरे हम ही तोका मिला है, का चूतिया बनावे बदे, हाँ? अरे ओकर बपवा कइ दिहे बा केस, पुलिस हमका हेरत बाटई, यही मारा हम भगा नहीं जात ही। वहाँ कहती भट्ठा के नीचे सरपते के वहीं ओलरा रहबे, बैठा रहबे, आउ साँझे के। A few moments later. कोटेदारो जवन मनई है ना, एक दिन बाकी बा, तो कहत है ना, "आवा राशन लइ जा।" नाही के चार दिन पहिले से डुग्गी पिटवाई दे, संदेश दे दे सब मनई के, हाँ, कामे धंधा से मनई छुट्टी पावे, ले ले राशन। एक दिन बाकी बा, केहू पहुँच पावे, केहू ना पहुँच पावे, ओहिमे लीपा पोती कइ ले। फिर का कही, सरकार तो देबे नाई बा। लीपा पोती के खाई जाई गरीबन के राशन, आ कहीं सरकार देबे नाई बा, तोहार उबे नाई बा, तोहार यूनिट करिए, तोहार अंगूठा नाई लागत बा, फलाना है, डिम्पा है। बाबू, ए बाबू, बाबू। का बा रे, पीछे से बाबू बाबू करत यहाँ, हाँ? कौनो काम धंधा तो रहा नहीं, पसेरी भर हुर लेता, आ दिन भर घूमत रहता, गोना गुल्ली डंडा खेलत रहता और कुछ नहीं, काम धाम तो होई ना। का बाबू, एकदम हमेशा खरुआन रहा था, जब देखा तब चार बात सुनावे लगे, कमो प्रेम से बतियावा करा। तो बोलाए के ले आओ, हम प्रेम से बतियाई। मतलब हमार कहे के मतलब है कि प्रेम से बात करा, प्रेम भावना। सुबेरे से दोपहर हो गया, एको काम धंधा भवा नहीं बाटे। अतः ये प्रेम भावना का सत्संग करत है हमसे, हाँ, प्रवचन सुनावत है, मारब जवन हाथ ना, झौड़िया गिर जाबे। अरे बाबू, गुस्सा जिन, सब काम धंधा हो जाए, बताओ कहाँ जाता है? आ ना, ना, देखत ना यार, झोरा बोरिया लेहे जाता है राशन ले कोटे पे। एक तो अब की बार इतना बरी गवा बाटे ई कोटेदरवा, ना डुग्गी पिटवात, ना केहू सनेस देवत, ना कौनो चौराहे पे बताई दियत कि हाँ भैया राशन कल बटी। एक दिन रह गया बा, तो कहत बाबा राशन ले जा, नहीं कल से ना मिली। ऐसे करी तब तो घोटाला ही ऊपर कर पाई, ओस करे तो घोटाला ना कर पाई। घोटाला करे के नया तरीका सीख ले बा। बाबू तू बैठा आराम करा, हम जाते ही ले आओ राशन। हाँ, तू जा, जाइए तो बेच के मोबाइल में रिचार्ज करावा अपना वो छोकरियों के। नहीं बाबू, अब की बार ना बेचब। काहे, पिछली बार का पैसा बचा है का? नहीं बाबू, ऐसे कौनो बात नहीं बा, एक एक काम शुरू करे, रिचार्ज के पैसा वही निकल जावा था। खाली रिचार्ज भाई के, हाँ? और कैसो के नहीं? अब कमावा शुरू करे है ये भाई। करे कलुआ भलुआ, जब तई दूसर काम शुरू करे है, तो हमरे बैगवा में तो पैसा कैसे गायब होत बाटे? हम का जानू बाबू, मूस ऊस उठाए लइगा होई। अच्छा, तो आजकल मूसवा शॉपिंग करत ही का? नए जमाने का मूस है बाबू, समोसा खाए होई। तोरे भाई बड़ा मूस के होई दुनिया में। चूहे का नाम लेके बदनाम जिन करना है भाई, मारब ना। अबे हम राम जियावन की दुकान में गए रहे, राम जियावन बता रहे हैं कि तोहार लौंडा आए रहन रिचार्ज करे थे। हम कहा भाई पैसा कहाँ दिया, कहने अपने बाबू के बैगवा में से चुरा के ले आए थे, क्यों जाने नहीं पाते। अरे बाबू, मारे लागत है तुरंत ही, तू दूसरे कहे पे बड़ा जल्दी मान जाता है, हाँ? पराया मनई केहू कह दे कुछ तो मान ले, हम तोहार बेटवा हो के कह दे नहीं मनता। पराया मनई चोरी करे आवत हिन का घरवा में? अपना ही लोग चोरी करत हिन। जात है वहीं, तू आराम करा। अच्छा, एक बात बताओ, गारंटी ले कि बेचबे ना अब की बार? नहीं बाबू, हम ना बेचब। ठीक है, जा, विश्वास कर लेते आखिरी बार। झोरवा लेके कहाँ जाते हैं? बाबू, राशन ले आवे जाते हैं, और हम साइकिल ना जा, पैदल ही जाबे। काहे रे? बाबू, हमें जांगर लागत है चलावे में, और का, ऐसे पैदल ही जाते और बढ़िया रही। सीधा बोल ना कि साइकिल से जाबे तो तोर बेइज्जती होई। बाबू, थोड़ा बहुत समझदार है ये है। तोका बरे बुलेट लिया दे, ओह पे जावा करा 5 किलो राशन लिया भाई। हाँ बाबू, हाँ। उठा के वहीं फेंक दे, खपड़ा पे जाके गिरवाई हूँ, समझा कि नहीं? अरे बाबू, हमेशा काहे तगुआत रहत है? जात ही ना। जा जल्दी आए, अगर अब की बेचे नहीं करता, हड्डी गुड्डी तोड़ डाउबे इनकर हम। हे भगवान, पता नहीं का होई, पता नहीं का होई गया गड़बड़। इतना लफड़ा होत, अगर हमका पता होत ना पहले से, तो हम रसनवा ना ले जाइत, बाबुन के जाए दी होइत। अब अगली बार से बाबुन के भेज देबई। बतावला, इतनी लफड़ा होत बाटे आजकल के, करिया है तबउ। अरे साहेब, हमार कौनो गलती नाई, छोड़ दे साहेब, जाए दे साहेब, हमार कौनो गलती नाई बा। अरे सुक्के काका तू? हाँ बे, हमही है, इतना चौंकत काहे? अरे, अरे, का बताई, अरे दादा हो रे दादा, अरे मोरे माई बाप रे। का होइ गा रे तोरे बाबू के? बाबू के हमरे कुछ नाई बा, होइ गा उन्हन दू ठो लड़की के। लड़की? कहाँ बा लड़की? बोलाओ। बात ऐसा है सुखे काका कि आज कोटेदार खिया कोटवा पे गल्ला मिलत बा, गा रहे हो गल्ला लियावे। तो का कोटवा पे गल्ला के जगह पे लड़की बटत बा का? अरे यार, पूरी बतिया सुन लेवा करा, तो बीच में टपर टपर बोला करा, यही मारा तोहर बियाह नहीं होत बा। अंग्रेजी में साइन कर दिहा। इतने में दुई लड़की लड़ पड़िन आपस में, एक ठिन के तो मूड़ फूट गया, एक ठिन आपन नसिये काट लेहे। सबेरे सबेरे हमहिन तोका मिला है का चूतिया बनावे परे, हाँ? अरे ओकर बपवा कइ दिहे बा केस, पुलिस हमका हेरत बाटई, यही मारा हम भगा नहीं जात ही। वहाँ कहती भट्ठा के नीचे सरपते के वहीं ओलरा रहबे, बैठा रहबे, आउब साँझे के। बहुत फेंकत है तै कलुआ। अरे सुखे काका, हम झूठ नहीं बोलत ही, जाए के कोटवा पे पता कइले, कितना बड़ा हंगामा भवा बाटे। चारों कइती मनई डंडा लइके, अद्धा लइके, ईंटा पाथर लइके हेरत है हमका। अरे बाप रे, अरे ते एमे रोवे वाली ढेराए वाली का बात है, एमे ते खुशी बा। का घंटा खुशी? सब हमका मारे बरे लखे हैं और का हेरत हैं। अच्छा बा, यही बहाने एक ठो गाँव का कलेश त कटी। का सुखे काका, ऐसे सोचबा हमरे साथे? तोसे पूरा गाँव परेशान हन, और का कही हम। हिंदी में नाम लिखाई अउबे नाहीं करत, तोहका अंग्रेजी में साइन कइ देबे। बड़ा चला यहाँ हमका। अरे सुखे काका, तू नहीं जानते हो, अरे हम सीखे ही अंग्रेजी में साइन मारे के। ऊ कैसे? कल्लू नाम लिखे के रहा था, के बनाए के घुचमुचाए दी थी बस। वैसे कलुआ तई एक नंबर के कदरदान है। ई का हो? एका कहत हैं पिचाली, चुगलखोर, हर तरह के गुणवान। मतलब? मतलब यह है कि गाँव के 420 और का लोगन के ठगै वाला काम करत रहे, अब तय सिग्नेचर भी ठगै वाला करै लागे। नेचर, हाँ, नेचर तो हमार बहुत बढ़िया बा। नेचर नहीं, सिग्नेचर, साइन, हस्ताक्षर, दस्तखत। अरे एक चीज ये इतना इतना नाव बतावत हा, हाँ? हम एक चीज नहीं कह पावत रहे, डेरात रहे, वो अंग्रेजी में कैसे सीखा हा, आ तू इतना नाव बताई दिहा ओकर। पढ़े लिखे हो तो जनबो करा, करिया अक्षर भैंस बराबर। यार सुखे काका, कहूँ लड़कियां अनपढ़ रही हुई तो, हाँ? यहू सही कहे, तोरे जे खान रही होई तो। कैसो जान बचाए के भागत परात आवत है गिरत परत के। गोहूँ खेतवा, रहरी खेते, मटरे खेते में, सरपते में, भट्ठा पे ऐसे गिरत परत भागत के आए है। चलो, उसे तो ठीक है, बताओ लड़किया बढ़िया रही? अरे सुखे काका, लड़किया के मारा गोली, हम तो लड़किया के देखियो नहीं पाए, गल्लो नहीं ले पाए। ऐसे कहते झोरा हाथे में ले रहे, कम से कम झोरा ही बचा हमरे पास, नहीं बाबू मरते न लग से झोरा कहाँ गंवाए। जई बार जहाँ जाए तो झोरे हमार हेराई जात। जान बची लाखे पाए, लौट के बुद्धू घर के आयो। लाख रुपया पाए? कोटा पे लाख रुपया मिलत बा? अरे यार सुखे, कहावत है। अच्छा, ये बताओ, तै जब लड़कियन को गोली मार दिहे, तो ओकर बाप तो तोका हेरबई करी, अब पुलिस के पीछे चढ़ जाई। अरे यार सुखे काका, समझत काहे ना, अब तक हमका तू लंठ कहत रहे, तू खुदे लंठ है। ये कहावत है। तो हमार काहे मतलब, हम लड़किया के ऊपर ध्यान ही नहीं दिए, ये सब हंगामा होत रहन, हम सीधा बस 9 2 11 हो गए। सही बोल, देखे नहीं? नहीं देखे। देख ले के रहन, कहूँ निक नाक होतइ त बियाहे कइ लेते, ओमे का है? ए, बियाह का तेल ले हुआँ मारी मारा होत बाटे, कैसो जान बचाए के भागा, तो ओकर बियाहन के लाग बा, जिंदगी बची रही तो बियाह होबे करी। हम जाते हैं, अगर निक होई त एकाध ठुन से हम बियाह कइ लेबै। जैसे चार छह ठिनी तरपरान पड़ी होई ना तोहरे ऊपर बियाहवा करे बरे, कहत है एकाध ठिनी। अरे दादा, अरे दादा, कहूँ कौनो आवत त नाई बाटे। एहर ओहर का ताकत आ, जा, जा घरे। सुखे काका, हमार एक काम करबा? बोल पहिले। अगर तोहसे केहू पूछे कल्लू अहइ, तो कह देहा कि ये नहीं आए, 5 साल पहिले चला गए हैं परदेस। मतलब कि आज तू राशन ले गए रहे और 5 साल पहिले परदेस चला गए रहे। हमसे झूठ बोलोगे? हम झूठ वूठ बोलित नहीं। जैसे तू बड़ा दूध का धुला है ना, झूठ नहीं बोलता है। चुरा चुरा पैसा ले जात रहा। तू चोरी नहीं करता? हम अपने बाबू के चुराई थे। तू एक नंबर का झूठा, तू हर करम के बाज है, तोसे मुँह लागब बेकार बा। हियाँ के ऊपर दुख मुसीबत आवत है, त अड़ोसी पड़ोसी पहचान के मनई ओकर साथ निभावत है, ओकर साथ देत है, आ तू धोखा देत है। अरे समझ में नहीं आवत है, तोरे ऊपर हथवा तो रखा है, तो इतना चौंक काहे गए? ऐसा कौन कांड करे आते? कुछ नहीं करे, कहत ही अंग्रेजी में साइन मारे, बस इतने में दुई लड़की लड़ पड़े आपस में। बात कुछ और है, तै हमसे छुपावत है। तोर नाम है कल्लू, और तै कारनामों से भरा है। तोसे हाथ जोड़त है सुखे काका, केहू से बताया जिन, नहीं बवाल हो जाई। नहीं, नहीं, केहू से ना बताउब, खाली तोरे बाबू से बताउब बस। अरे बाबू से हमरे जिन बताया, नहीं मार के हमार खलरी निकोल लेही। केहू से बताया जिन। हाँ, खाली तोहरे बाबू से बताउब बस। ई चूतिया ही घरन रहत है, नाहीं के गोबर ओबर लइ जाई, फेंक आई, जहाँ ऊपरी पाथा जात है बगिया में, सब कुछ हमहीं करी। खाली ये एक थरिया हुर लें, आ दिन भर गोली गुल्ली डंडा में खेलें बस, और कोनो काम धाम बा नहीं। जब गल्ला लिया आवे कोटा पे, पता नहीं हुआँ का कारनामा करे सब। बाबू, ए बाबू। का बा रे, अब कौन सा कांड करे तई? बाबू, बहुत बड़ा गड़बड़ होइ गवा। अब तई का करे? हम तो कहत हई बस घर दुआर छोड़ के चला भाग चली कहूँ। अरे चूतिया, कांड तई करे, हम काहे भागी? अरे बाबू, तोहूँ के लपेट लेही, तू हमार बाबू है ना, चला भाग चला, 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 चला जल्दी। तबे तो का भवा? बाबू, जैसे गए कोटवा पे गलवा ले, कोटेदार कहन एक में साइन कर दे, अंग्रेजी में साइन कर दिया। इतने में दो ठो लड़की आपस में लड़ गई, एक ठो नस काट ले, तो एक ठो दूसरे के मूड़ फोड़ दिया। तई दोनों को लड़ाई हो गई? अरे वो हमार अंग्रेजी के साइनिया देखते ही मान एक दूसरे से लड़ पड़े, बियाह करे बा हमसे। अरे ऐसा बात बोल कि हमरे पेट में पचाई। अरे खाना खाए आखा जौन पचाई, हाजमोला खाए ले। एक काम होत रहे तो एक काम बरे निपटाए के आवत है। हाँ, ते बोलत का नहीं? पेटवा में हमरे डेढ़ समाई के बोलिए, कुछ निकलत बाटे नहीं हमरे मुँह से। जाते हम पता कइ के आवे। ए बाबू, कहूँ जा जिन, तू मौत के मुँह में खुद जाता है, जिन जा हुआँ। का करी, जब देखा तब, जहाँ देखा तब लफड़ाई करे रहत है। बाबू, पूरा गाँव हेरत बाटे, पुलिस अलग से हेरत बाटे, भाग चला। ना भागब। बाबू, अब जात ही जमानत के पैसा कमाए बरे। हम जात ही गोबर फेंकई। बड़ी बवाल होइ गई बा, हे भगवान। ई कहूँ काम धंधा करी। और यार कल्लू, कहाँ चले? अरे यार, कौनो काम धाम हो बताओ झिनकू भैया। काम तो बा, ये नाली साफ करा और का। कितना मिली? 60 रुपया। बस यार, 60 रुपया मिली? ये है मनरेगा। मनरेगा में तो पैसा और मिला था। तो मनरेगा में हम ड्यूटी करत हई, हमरे हिस्से में तू करा, हम तोका देबे 60 रुपया। तोका कितना मिला था? तो इतना मतलब नहीं बा। अरे आओ दे फरुआ। और बेटवा कल्लू, का होत बा? आ गया जीव जरावे, अबे तक पेट नहीं भरा रहन, जहाँ पहुँचे तो वहीं पहुँच जाता है। अब इतना लफड़ा कम बाटे, आ गया यहाँ जीव जरावे। अरे अरे, इंजीनियर साहब भी हैं। मजाक करत रहत है। बहुत अच्छा लगा तोहका दुनो जने के ऐसे काम करत देख के। हम तो आशीर्वाद देब, तू दुनो जने ऐसे मेहनत करत रहा, आगे बढ़ा और का। ऐसन तोहार आशीर्वाद हमका लोगन के न चाही। चलत है भैया। फटाफट काम निपटावा एका, नहीं आवत बा ठेकेदार, भैया चिल्लाई हमरे ऊपर। हम ओकर काम हम न करबे, चलत है।